कि चाहे गारी दिया मारी, ऊ सिपहिया का करी। चाहे गारी दिया मारी, ऊ सिपहिया का करी। जब लॉकडाउन हमरे शहर मा लागू रहे, तो कोई मनई घर से बाहर नहीं निकलत रहे, जगह जगह पुलिस खड़ी रहे। लेकिन वही लॉकडाउनो में यहाँ एक आध मनचले ऐस होत रहे कि चौराहे पर टहलत घूमत बिना मास्क लगाए जरूर मिल जा रहे हैं। तो ऐसे एक युवक से हम बात कीन्हा कि देखो, इतना सख्त पुलिस है, पुलिस जगह जगह खड़ी है और तुम ऐसे घूम रहे हो, तुम पुलिस से ना डरात हो का? तो का जवाब दिहिस और काहे ना पुलिस से डरात है? तो वही का एक छोटा सा गीत बनावा है, सुने भैया। कि चाहे गारी दिया मारी, ऊ सिपहिया का करी। चाहे गारी दिया मारी, ऊ सिपहिया का करी। इज्जत काहू कै उतारी, ऊ सिपहिया का करी। इज्जत काहू कै उतारी, ऊ सिपहिया का करी। ऊ सिपहिया का करी, ऊ सिपहिया का करी, ऊ सिपहिया का करी। नेताजी से हमरी यारी, ऊ सिपहिया का करी। कि बहुत जो हिम्मत करी, पकड़ के कोतवाली लई जाई। बहुत जो हिम्मत करी, पकड़ के कोतवाली लई जाई। और कोतवाल पहिचान के हमका सादर चाय पिलाई। जानै हमका सब अधिकारी, ऊ सिपहिया का करी। जानै हमका सब अधिकारी, ऊ सिपहिया का करी। नेताजी से हमरी यारी, ऊ सिपहिया का करी। तो हमका समझावा, देखो, जो दरोगा तुम्हार परिचित है कोतवाल, वो अगर ना हुआ मौके पर, तो मुसीबत में खड़े हो सकत हो, पड़ जइहो। तो उनके पास विकल्प बहुत है कि अगर अपरिचित हुआ दरोगा तो चालान बनाई, अगर अपरिचित हुआ दरोगा तो चालान बनाई, बाहर से ही मिली जमानत तबो जेल ना जाई। पापा हैं वकील सरकारी, ऊ सिपहिया का करी। पापा हैं वकील सरकारी, ऊ सिपहिया का करी। नेताजी से हमरी यारी, ऊ सिपहिया का करी। कि थाना कोर्ट कचहरी मा सब भाई और भतीजा, थाना कोर्ट कचहरी मा सब भाई और भतीजा, बड़े बड़े पद पर बैठे हैं मामा फूफा जीजा, ऊपर तक है पहुँच हमारी, ऊ सिपहिया का करी। ऊपर तक है पहुँच हमारी, ऊ सिपहिया का करी। चाहे गारी दिया मारी, ऊ सिपहिया का करी। नेताजी से हमरी यारी, ऊ सिपहिया का करी। तो हम उनका समझाए कि देखो, तुम पुलिस का अच्छी तरह जानत रहे हो, या उत्तर प्रदेश की पुलिस हवे, तो उनकी समझ में बात आई, वो लड़का वहाँ से भाग लीने। हम का समझावा कि यूपीपी का विकट सिपाही अपने पर जो आई, यूपीपी का विकट सिपाही अपने पर जो आई, चौराहे पर सर घोटवाई, सोर्स धरा रह जाई। द्या है सातों पुरखा तारी, ऊ सिपहिया ना डरी। भागै मा है खैर तुम्हारी, बेटा छोड़ो मसखरी। जौन बनाइस मोबाइल जो इंटरनेट चलाइस, राम करै बउराय जो हमरे घर मा आग लगाइस। हमरे भोले भाले सैया पगलाई गइल हो, हमरे भोले भाले सैया पगलाई गए हो राजा, फेसबुक वाली पे रिझाई गए हो राजा, फेसबुक वाली पे रिझाई गए हो राजा, फेसबुक वाली पे।